अरे छोड़ दे। मेरे भैया बाबू को मारोगे। अरे छोड़ दे। बाबूजी, अरे। छोड़ दे करिया। अपने बाबू को मरबे कुकुर सारे। नहीं, मेरे बाबू को मारोगे। हैं? मेरे बाबू, अपने बाबू को मरबे। मारो, मारो। अपने बाबू को मरबे। अपने बाबू को यहाँ ना लाए, यहाँ ना लाए, यहाँ ना लाए, यहाँ ना लाए, यहाँ ना लाए। साली, मैं किस घर में आ गई? यहाँ पे तो कुछ ना एसी है, ना कूलर है, ना फ्रिज है। पानी पीना हो तो मटके में का पियो, हवा लेना हो तो खिड़की खोलो, और ना और का करे, खाना ले रहे होते तो अपने घर सैंडविच खाते, पिज्जा खाते, बर्गर खाते। ए पतोहिया, पतोहिया। का बाबू? तनी पानी उनी लिया दे, तनी से खेतन से आवत ही खट के पसीना उसीना भरा। हटो बुढ़ऊ। अरे पानी मुझे यहाँ पर गर्मी लग रही है, मैं तुमको पानी दूँ? और क्या? जाओ तुम पी लो अपने से लेके। हाँ। करियवा, ए करियवा। का बा बाबू? अरे कौन से पतोह लिया ले रे, पानी देता रहा मैं। बुढ़ऊ को मने कर दो, मेरे साथ न रहे ये। और ये मैं इसको पानी दूंगी? अरे मैं बाबा, शहर में रहने वाली, ताजमहल में। या बताओ कि मेरा अपना सामान पावा देते हैं। बाबू, पानी ले लिया। नहीं दूंगी। देख लो बाबू। अब तो हम अपने पसंद के बियाह कइले कि हम कइले? की करो भैया? ये बियाह काले कि हम दादा है ना, ये आपके जो बाऊ हैं, इनका मुंह महकता है, कभी दतुअन ब्रश नहीं करते। हाँ, बदू तू बेटा बा कि हम का देखी? मैं ताजमहल में रहने वाली, ये झोपड़ी में लिया के मुझको धर दिए तुम। इतने सारी अपने मन से पहले तू समझा अपन। तुम तो तुमने तो पता ही चला। हरामी हो। नालायक बेटा बा सारी निकल गई। ऐसा मेरा क्या करूँगा? तुम बुढ़ऊ चुप रहो। बाबू कैसे कैसे तुम भी चुप रहो। मार दे हम। मार दोगे? मार दे। तो मैं केस कर दूंगी तुम्हारे ऊपर। एक मारे कहा रहे कि हमरे पसंद के बियाह कइले, हमरे पसंद के हम समझी। करवाइले तू हम। करवाइले हम, पतिया तरह चुप रहो तुम बुढ़ऊ। कि बाबू हमें पसंद मैं लव स्टोरी की हूँ इससे। अरे हम का कहते हैं, बियाह तुम्हारा रखा का मैं जो तुम इसको मने कर दो बुढ़ऊ कि ये मेरे साथ न रहे। तुम समझाओ इसको। और मैं इसे तलाक लूंगा। तुम चुप रहो। ससुर ऐसा पतोह लिया दे रहा, ससुर न पानी देता, न दाना देता। तो पानी लिया बाबू। कैसे पानी लिया ले रे? हैं? मैं तुझे बाबू पानी लिया दे। हैं? नहीं लियाऊंगी मैं पानी। पानी मांग। ए बुढ़ऊ, तुम भी चुप रहो। ए, शांत रहो पतोहिया। तुम चुप, ए, शांत रहो। तुम चुप रहो बुढ़ऊ, वरना कलरिया दूंगी तुमको। देख ले, देख ले, तोर बाप कैसे करी। तो सारे कहे, ये अपने मन पसंद तुमको मैं कह रही थी कि तुम मुझसे ब्याह मत करो। अरे मोरी माई। मार, मार, तो क्या मुंह मार दी? मार बढ़िया से। अरे ला बाबू। आज मैं जाऊंगी थाने पे और कहूंगी कि ये दोनों लोग ताजमहल में का लड़की चुराए मेरे। ना है, बाबू रहन, बाबू तुम भी थे, बाबू गंदे, रहन। गंदे लड़के। मैं आज बियाह ता कइले कि हम कइले? ए बुढ़ऊ, तुम भी थे। अरे पतोहिया, हम कहाँ रहे रे? तुम भी थे, तुम भी थे। ए बुढ़ऊ। नहीं तो गंदे कैसे पतोह लिया ले रे? जब कहता मरता हो तो के? हमें जिन फंसावा बार बार बाबू। तुम ही मुझसे प्यार किए और ताजमहल जब प्यार कइला तो डरना क्या? जब लगाओ के बाप को फोन कर भाऊ। ए, कातिया। हाँ बाबू, हाँ। तुम दोनों लोग मेरे बाप भाई को मत बुलाना, इस गर्मी में नहीं रह पाएंगे। अगर उनको तनी भी गर्मी पड़ी तो बोटी बोटी काट दूंगा। बाबू। उनको तनी भी गर्मी पड़ी कातिया, दोनों लोग का मर्डर हो जाएगा। देख लो बाबू कतिया। और फोन हो गई, बोले भी ना। दोनों को मैं मार डालूंगी। फोन करता है, इसे डरा के। एकदम फोन न जाए चाहिए। हाँ बाबू। तब ससुर तुम्हारा का, हमारा का? पुलिस बुला देता। तब पुलिस हमको बुलाई देंगे हम। ओका, एका भाई, एका बाप बहुत बढ़िया है। अभी तुम सब चुप रहो, गंदे लड़के। मेरे भतार नहीं हो। तब पुलिस ना बोले भी ना। तोरे भैया फोन करे जा। नहीं, हम पुलिस नहीं बुलाएंगे, इंस्पेक्टर बुलाएंगे। तब फोन कर, तब फोन कर। हम दरोगा बुलाएंगे। हड़प ली, झूठे हड़प ली। तुम चुप रहो, बुढ़ऊ। एकरे बाऊ माई तुम चुप रहो, बुढ़ऊ, हम इंस्पेक्टर। बाबू, एक चला मारा जाए। फिर एकर गंदे लड़के, बुलावल जाए। तुम मेरे आदमी हो, तुम मुझसे प्यार की, अरे मोरी मैया रे। अब फोन कर पुलिस के। तब फोन कर, बाप को फोन कर, डायरेक्ट फोन कर। 100 नंबर के नहीं फोन लगा। कात्या। फोन कर, बाप फोन। तुम दोनों क्या था? सासू ने हमरे फोन लगाते, ओकरे बाप फोन करे कहती ने। अच्छा। दे, लाते के मारी तो, मेरे बेटवा के लाते के मारबी, हाँ? देख ले बाबू। फोन कर, ओकरे बाप की। सासू ने हमरे करो तुम फोन। हेलो? ले बाबू, घुचू, घुचू। घुचू नहीं बोलने का। हेलो। बच्ची, तार बाबू कहाँ गए? गोचू माफिया। अरे, हाँ, करिया के बाबू बोलत ही। हथवा हो करिया डार्लिंग, हथवा। अरे, तोहार बिटिया बहुत बहुत परेशान कइले, बतावा, पानी पानी मांगत नहीं देता ना, अब गरियावत नहीं दूंगी बाऊ। घोचू बोलावा, घोचू। अरे, तो अपन बेटवा को घोचू मत। चुप। दादा बोलो, दादा। ठीक है, ठीक है। आवा, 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 बच्ची, आवा। बाबा, तू हमें जान। बाबू, घरे से निकल गया लीला, बस पहुँचई वाला ही ना बाबू, बस जौन आधा घंटा लगे बाबू, पहुँचे तोरे लगे। तुम मेरे से बच्ची, तू टेंशन मत ला, आवा, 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 जल्दी मैं तुमको खत्म आवा, आवा, आवा। साहब, बढ़िया, बहुत मारपीट कर लिया मेरे बेटे को। हाँ, भैया, भैया, हम ए, ए, काहे मारता? काहे मारता अपने भाई? हाँ, भैया। काहे मारता? भैया, हम कुछ ना करे, भैया, ये हमें मार रहे हैं। हाँ, बोलो, या हमारे सामने मरो, बैठा, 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 हाँ, बैठा, ठीक है, बैठा, सामने काहे मर भैया? भैया, बैठा, बैठा, बैठा। इनको हम कहे कि हमको बदे फ्रिज, कूलर और एसी मंगा दो, ई कहना है। हमरे इतना पैसा ना है, तू ही मंगावा है ना बिदा। तो हमारी, बात सही है, बियाह कथा तू भला, बात का कहले है? अब जब जाना था कि हमारे गरीब का तो फ्रिज कूलर आता नहीं, हमारे गाँव जगह तो बड़ा ही गरीब आदमी। कुछ ना फ्रिज कूलर ना, ऐसे पंखा लगवा सकता ला। पंखा गरमा देना अंदर रहती ना। पानी पीने की, अगर तुमको पानी पीना है तो जाओ घर में से बर्तन वाले गिलास लो और गिलास लो, यहाँ से पैदल लगबे जो नदी लगबे तो में जाए के बोर के चाहे गिलास पिए, चाहे गिलास पी ले। हाँ, उतना तक का बाबू अपने हमरे लंका पानी पियेंगे अरे भैया। सारे ऐसे काले हमरे बहनी के। लंका का बाबू? लंका। देखो ये पगले मशीन, मशीन। अब ये लंका क्या होता है? समरसेबुल। हाँ? समरसेबुल, समरसेबुल। समरसेबुल? हाँ। अब समरसेबुल खेतवा में लगा रहा ना, वो पूरा नदी बन गया। हाँ, पूरा नदी हो गया। अब अपन हो घरे कहो, जितना चाहो उतना पानी ले लिया। वही वाला जो चापाकल बोलते हैं उसको? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। तो ऐसा बोलो नल। अब हमारे यहाँ सब उसको पोखरा बोलते हैं। हमने गाँव का आदमी ही भैया, हमको ले चलो अपने ताजमहल में। अच्छा, ये बताइए, आपकी जो बेटी है, बोलती है कि हमारा पूरा मेकअप खत्म हो जाता है, अब मेरे को क्या होता है? तुम कैसे अंग्रेजी बोलने लगे? देखो, ये बुढ़वा हमसे सीखा है। सीखा थी। बाबू, हमें ना सिखैबा तू। अब तू तो है, मेरा तो ना सीखा। अरे, ई सार पगलन ढेकरे का समझ में आई अंग्रेजी? ई जौन है, बुढ़ऊ हमसे अच्छा सीख लेते हैं। पगलन, ए, मेरे भैया पे उंगली मत दिखाना, बुढ़ऊ। बेटवा के यार, मैं हाथ मत पकड़। भैया को उंगली मत दिखाना। जाने दो, मैं आया हूँ ना, कम से कम मेरा इज्जत तो करो। हाँ, न करिए। अपनी बढ़िया समझावा। ए, शांत रहो तू। समझावा। तो आपको कुछ बताइए ना। देखा, हम साफ साफ बात बतावत ही बाबू, अगर इन्हें पैसा ना बताओ, ना बताओ। हाँ, पैसा ना हमरे लगे, नलका ना, मैं, मेरे को मेकअप चाहिए, कुछ ना, कूलर चाहिए, फ्रिज चाहिए। ना अपने घरे ना बाबू। तुम इतने गंदे हो कि तुम दतुअन भी ब्रश भी नहीं करते। क्या करो तुम्हारा हमरे घरे ब्रश ना हो, दतुअन हो। और आगे? दतुअन तो भी नहीं करते तुम। देख ला भाई, देखो तो सामने ये इतने इनका मुंह है। ए, पहले शांत होकर तुम बैठो। इनका मुंह महकता है। भैया, तुम चुप रहो, वरना हमारे से क्या है, हम नहीं, रुको, रुको। हम अपने घरे ना पहले बतिया सुनो, का नहीं, हम ना, हट जाओ तुम दोनों लोग, वरना देख ला, तो सामने देखा। देख ला। ये बार बार हम लोग को धमकी देते हैं, सब लोग बुलाएंगे। भैया, गलती है ना यार। ये हमारे लोग को बात नहीं सुनती है। ये बोला रे, दतुआ। कुछ समझाओ। हाँ। मैं इनके साथ नहीं रह हाँ, जा, जा, तू जा, जा। ये कर क्या? मेरे को बात सुना पहले। देख ले, बाबू कर दिया काम। का भर? कर गया है। तो बड़ा है ना। तू हमसे का बताई जाना, या कहे दिन का नाम करिया का ना। तू हमसे का बता के लिया ललक, हमें लड़का का नाम करिया है, हाँ। और तन्नी से वो करिया है, हकीकत में। हाँ। बचपन से करिया है। तू बेइज्जती कराओ ना, मार दो। अरे, तब कौन गोरा है तब ले? भाई, देखा तो हमारी चुबनिया, देखा कितना चल जा, चल जाबे तो हमा का ले जाबे? हम देखा चल जाबे। मैं तुमसे कितनी गोरी हूँ, काले। हमें लगत बाऊ, पतोहिया तू रख ले, तब हाँ, पतोहिया रख ले, पतोहिया से तू रख ले। ए, बस सामने गलत भाषा बोलबा। गलत भाषा बोलबा ना, तब मुँह में हूर दे। एका मतलब ई कुल बार बहन सही है, ये हमारे लड़का कुल कमी है। देख ला। हाँ, देखा, हमार तोहार बात भइल ना, लेकिन हमार कुल गलती, ई करियवा, करियवा खाओ। देख ले बाबू। और बात, तोर कुल गलती है। कौन मार गलती है? तोरा कुल गलती है। अबहीं तक तो इनकर हमें असली नाम ना बतैला, करिया सिवा का है? करिया, करिया, हम लोग बचपने से करिया, करिया कहने का था, हमें करिया कहा था। और कवन गोर हन, कवन गोर हन ई? इधर मुसहर जना। बाबू, तोरो नाम बताई देते। जो बता दे, जो बता दे, हमारा सब जनता है, ललन टुन टुन। गलत बता, इनका नाम डब्लू है, डब्बा। डब्बा, डब्बा। हाँ, जो कह दे। डब्बा? तो मुसहर लगैले, मुसहर। कुल कई मुस्लिम। ए, मैं सामने हाथ मत। मेरे सामने। मारो, मारो, मारो। मारो। मार, मार पतोहिया, मार, मार सारे, मार सारे के। नालायक लड़का। बस, बस, रहने दो, रहने दो। क्या समझी तुम? रहने दो, भाई, मार दे, मार दे, मार दे। क्या समझी तुम? मेरे को गंदा लड़का है। बस, रहने दो, अब रहने दो, हो गया। गंदे लड़के, मुंह में चप्पल घुसेड़ के मारूंगी, चप, चप, चप। भाई, नहीं, रहने दो। मुंह में लात घुसेड़ दूंगी। कुल गलती यही का, कुल गलती यही का। समझ गए, जो पतोहिया था अपन। ना, ये करिया। हम जान गए। मैं जा रही हूँ। ये करिया। मैं जा रही हूँ। मैं जाऊंगी थाने पे, थाने पे जाऊंगी। ये करिया। तो साले को मार दो। ए, रुका, रुका, रुका। इधर कहीं काम बहुत कर। ये करिया। मेरे भैया को मारोगे? अरे, छोड़ दे। मेरे भैया बाबू को मारोगे? अरे, छोड़ दे। अरे, छोड़ दे, करिया। अपने बाबू मरबे, कुकुर सारे। नहीं, मेरे बाबू को मारोगे? हैं? अपने बाबू मरबे? मारो, मारो। अपने बाबू मरबे? मार, बहुत बुरा हो रहा है। अपने बाबू मरबे? बाबू मरबे? बाबू मरबे? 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 मारो। यह नालायक है, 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 यह नालायक है।